के दीना। यही बंधवा में डरिहो के? हाँ, यही बंधवा में डरबे। बुढ़ंचा कहिन कि बंधा गोभी या मटर व आलू के सब्जी बना लिया, उर्दे के दाल, पालक डारी के। का कहत, रोटी तो बनाइन भइन चौरू। और का तोरई दे गई चार ठैया, परवल वही मइहाँ कुंदरू सब मिक्स करके यही के भुजिया। का जानी कतना बुढ़ंचा खइहैं। अरे उनके तो रोजे पेट गड़बड़ रहत, कहिहैं हमार पेट पिरात है, पेट पिरात है। और खाए का 70 आइटम बताई देती। 70 आइटम का, उनकी टिटिया नहीं आई है तो टिटियन का न खवइहैं 12 प्रकार का खाना? हाँ, वही खातिर यहाँ इतना 12 प्रकार का बनवाए रही, उनकी जौन टिटिया बैठी दुई दुई ठाई। चलो कर लीन जाए हाली हाली, आज चला जाई बजारे संझा कइहाँ। दिमाग खराब होइगा, एक महीना होइ गई कम से कम बजारे नहीं गए ना। अब हुआँ फुल्ला फुल्ली खाए के चला आवा जाई, चाट वाट खाए के। यहाँ नंद लोग बैठी, इनके मारे खाए पिए के नहीं मिलते। चाट दुआरे बिकाए आवत, टनटनावा करत संझा कइहाँ, मगर खाए का नहीं मिलता। चार चार ठे इनके लड़िका, अब बुढ़ंचा लेती नहीं, लेती तो उन्हें अपने नाती नतुकरन का ले देती, हमका पंचन का खवाउती नहीं कब्बो। हाँ बड़कई जिज्जी, यह एडिया बढ़िया लगायो। संझा चला जाई, कह दिन जाई, जाई साग सब्जी लावे। हुआँ चला जाई, हुआँ फुल्ला उल्ला खाए के बढ़िया आवा जाई। मुदा बड़कई जिज्जी, बुढ़ीवा तो पैसा गिन के दियात है कि अतने का साग सब्जी, अतने का किलो, सब चीज पूछत, हिसाब पूरा दिए के परत है, तो जाने ना जाई। अरे तुम चुप्पे बैठो, हम कौनो न कौनो दिमाग लगाए लई जाबे। चुराए धरे हन गोहूँ एक बोरिया अपनी कोठरी मइहाँ, उनका पता नहीं बुढ़ंचा का। अब लइके चला जाई चुप्पे बाजार में, हुआँ व्यापारीवा के लगे हुआँ बेच के, और वही के खावा जाई, और खाए पी के चाट चाउमीन फुल्ला और साग सब्जी उनके पैसन के ले लीन जाई, भागी आवा जाई। हाँ भैया, बाबू बहिनी हो रे, हमरी सासू खाली काम करावे जनती काम, दिन भर वही काम में, दिन भर वही काम मइहाँ बताए रही है, खेतन का, घरहू का, हरहा भैंसिन का, सब चीज का। मगर खाए कइहाँ कब्बो न कइहाँ कि कौनो चीज बिकाए आवा तो लियो, लई लियो, खाए लियो। आ जौने मनसवा जौन है परदेसन से रुपया भेजत बा बुढ़ंचौ रखती, हमारी बूढ़ा उनके खाता पर लगावत है, तो हमका पंचन का मिलता ही नहीं। जतना देती खर्चा नापी तौल के, कुल सागे सब्जी के वह ले आई था। अरे भैया, बाबू बहिनी हो रे, हमार पंचन का परेशानी समझती नहीं होइहैं। ए बड़कई जिज्जी, हम का कहित रहन कि वैसे से ललकइवा वाली साड़ी कइहाँ ब्लाउजवा का नाप लिहे चली, आ टुकड़ा लिहे चली, हुआँ दई दीन जाई टेलरवा कइहाँ, सिली जाई। हाँ, लिहे चले, लिहे चले, बुढ़ंचा से पैसा लई लिहे ब्लाउज के सियाई, कह दिए ब्लाउज के सियाई दियो। ए जिज्जी, कुल छोड़ बात, एक ठे गाना सुना हमका, गौनई है, नहीं तो रोज वही काम धंधा में लागी रहो, बिना गौनई तो काम ही नहीं होत है। ससुइया बड़ी चंचल चमचा से मारे, ससुइया बड़ी चंचल चमचा से मारे, चमचा से मारे हो चमचा से मारे, ससुइया बड़ी चंचल चमचा से मारे, चमचा से मारे हो चमचा से मारे, ससुइया बड़ी चंचल चमचा से मारे। चमचा के मारे ससुर लगे गईली, चमचा के मारे ससुर लगे गईली। हाँ, चमचा के मारे ससुर लगे गईली। ससुर हर जोतवा पैना से मारे, ससुर हर जोतवा पैना से मारे, ससुर हर जोतवा पैना से मारे। ससुइया बड़ी चंचल चमचा से मारे, ससुइया बड़ी चंचल चमचा से मारे। बाजार चले जाना मोरे सजनवा, बाजार चले जाओ मोरे सजनवा, बाजार चले जाओ मोरे सजनवा। हल्दी ले आओ, धनिया ले आओ, हल्दी ले आओ, धनिया ले आओ, हल्दी ले आओ, धनिया ले आओ। मिर्च नहीं लाना मोरे सजनवा, मिर्च नहीं लाना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। मिर्च नहीं लाना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। आलू ले आना, कद्दू ले आना, आलू ले आना, कद्दू ले आना। तुम गोभी नहीं लाना मोरे सजनवा, तुम गोभी नहीं लाना मोरे सजनवा, बाजार चले जाओ मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। आलू ले आना। कद्दू ले आना, तुम गोभी नहीं लाना मोरे सजनवा, बाजार चले जाना मोरे सजनवा। ए जिज्जी, एक अउ गा दिया, एक अउ गा दिया जिज्जी। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मगिहैं, हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मगिहैं, चलो चली राजा। हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मगिहैं, हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मगिहैं। चलो चली राजा, हाँ चलो चली राजा, अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा, नैहर में लाल होएंगे। हाँ चलो चली राजा, अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा, अम्मा को नेग देंगे। हाँ चलो चली राजा, नैहर में लाल होएंगे। हियाँ लाल होइहैं जेठानी नेग मगिहैं, हियाँ लाल होइहैं जेठानी नेग मगिहैं, चलो चली राजा। हाँ हियाँ लाल होइहैं जेठानी नेग मगिहैं। चलो चली राजा, भाभी को नेग देंगे, चलो चली राजा, भाभी को नेग देंगे, चलो चली राजा, भाभी को नेग देंगे, चलो चली राजा, नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा, नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा, नैहर में लाल होएंगे। हो जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना, हो जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना, हमारी गली आ जाना, हमारी गली आ जाना, जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना, हमारी गली आ जाना, हमारी गली आ जाना, जब दिल न लगे दिलदार हमारी गली आ जाना। आओ जिज्जी, आओ, कहीं भी थी, आगे गाओ। अरे, ये तो फिल्मी गाना है, ऐसने गाई दी ना एक कड़ी। रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है। इस खाने पे दिल आया है, जिसने मुझे सताया है, इस खाने पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। वाह रे बड़कई जिज्जी, खानेन प दिल आए गवा कई। अरे का करी वे, मार लागी भूख, 11 बज गए, बताओ ले भला। सुबेरे गोबरे करकट करे में ही अत्ता दिन बीती गा, चलो जल्दी बनावा खावा जाए। दाली में कई सीटी आई वे, गिने कि नहीं तुम पंचे? अरे जिज्जी, सिटीवा त कहूँ गिनिबे नहीं भवा, दाली कहूँ कढ़ी होई के रंग न होई गए हुए। हमका लागत 10-20 सीटी लागी गई गौनैया गावे के चक्कर में यहाँ, कहूँ गिनबे नहीं भवा। तब तब आज भय आफत, आज बुढ़ीवा अच्छन से भंडा फोर करी। हाँ?